और बताओ, कहीं आई घूमे बाहर? हैं? पेशाब लागे? खड़ा हो जाओ, खड़ा हो जाओ, पहले बार डिस्टर्ब ना करो। हाँ। नहीं, नहीं, अब ना डिस्टर्ब करबे, अब कुछ नहीं, अब गुस्सा ना, अरे, करे तो। ए, देखे रे, पानी बरसे लाग रे। ए, बिस्तरा हटाए दो रे। ई का रे? ई का करत? बाबू, बुढ़ा, कौन मारे? अरे, कौन उठाए मारे? यार, तुम्हें बतवाए फुर्सत मिले तब ना। अरे नाहीं बप्पा, हम सोए गए रहे। सोए गए रहे। करा रे, ऊपर में उठाए मारे तू? अरे सोए गए ना हम। अरे सो जा, सो जा, सो, चूतिया। उठना है, बहुत तो लड़कन की बाहर लेके चला जाए। चुपचाप। नहीं, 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 जाओ, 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 मुँह धोइ लो। जाओ। जाओ, मुँह धोइ लो। जाओ, जाओ। दादा ऊपर है मुँह तुम्हारी बप्पा के। बा बुढ़वा बैठा, चलो मार के लोटा गिरा दे, भाग लेते। अरे राम। आई तो सारे, आई तो, हाँ बताए। आओ अब्बा, आओ। आओ अब्बा, बताई थे, आओ। अरे एक जन का टंगवा फाड़ डारब हम। हाँ। अरे दादा। अरे बाप। हाँ। अरे, अब तो जने दिखात रहे हैं कि भाई भूखन मरत ही सुबेरन से, हम का बताई दादा। पानी, पानी करो, पी करो, पी करो, का बताई, एकदम पस्त होइ गए हैं। हाँ, खाइ लो, खाइ लो, खाइ लो, खाइ लो बच्चा, खाइ लो। का गावत हो तू अब? हाँ? अरे दादा, का गावत हो? और चली लो। तू का गावत? कनवा में बताओ, कनवा में बताओ। जाओ, करो, जाओ, भागो, भागो। का बताई, एकदम परेशान करे बा हैं। तो गाँव वाले पगलान हैं, तो लड़के पगलान हैं, पूरा धोती एक तमाश सब खोल दे। हाँ, अभी देखी कहाँ रह गया मैं, न सानी न कटिया। यह ससुरा सोवत है। ए बाबा! आय, मदन रे, मदन। हट! ससुरो अभी तक सोवत है। अरे, इतना बढ़िया सपना देखत रहे ना। जाओ ससुरो, पहले आटा पिसाई के लेके आओ ना, कि खाए के ना ही रोटी अक्को। मुकेश अंबानी के साथे मीटिंग होत रहा, हमार जानत हो। अरे, तोहर तो हरदम मुकेश अंबानी के साथ मीटिंग ही होत है। हाँ, कमवा बताओ का? जा आटा पिसाई के लेके आओ। अरे, आटा तो हमेशा पिसा रहा है। अरे, वो गेहूं पिसाई लेके आओ, जा। ए, जा, जा। भैया नहीं कर पावत हो। रात भर बतुआओ, हैं? भैया नहीं कर पावत हो काम। भैया नहीं करत है। करत नहीं कुल है। कोई नहीं सुनत हो। तो भले लायकदार हो एकदम। डिस्टर्ब कर देते हो बप्पा तुम हमको। का कर देते हो? पिस्टल? पिस्टल नहीं, डिस्टर्ब कर देते हो। अरे जाओ, जानी तो बहुत जरा अंग्रेजी आवत है तोरे। जा जल्दी पिसा लेके आओ, जाओ। हो जाई है। यस कोनो काम ना कहो, कोनो काम नहीं, खाली नहीं कही थी, नहीं। देखो, गुस्सा लग गया हमको तो बहुत बवाल हो जाएगा, बता दे रहे हो। चाहे खवाल हो जाए, चाहे बवाल हो जाए, हम डराई थे का? और तुम्हारे डराई थे क्या? हमसे काट रहा हो। जा, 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 जल्दी जा, जाए थे, जाए थे। मेरा मोबाइल, मेरा मोबाइल। मोबाइल, मोबाइल। मेरा मोबाइल, हाँ, मेरा मोबाइल। जाए थे, जाए थे। जल्दी ना जाए थे, जाए थे, लेके आओ। जाए थे, जाए थे। ये आएगा, आएगा। जैसे बुढ़ात है ये बुढ़वा बप्पा हमार। अच्छा, ये आप है। एको काम कोई और ना करे, हम ही बोली, डिस्टर्ब कर दिया था। छोटू बहुत काम हमसे करावत है, बताओ। हैं? तू भी ऐसे पिसावे खत्ती बना हम, बताओ। आओ, इनके लोग का का बताई। चल भैया, चल। आज तो, आज पिसाई नहीं चल। दोबारा कबो कहीं तो बता। हाँ, जाए परी दादा। हम आई गएन। बड़ा देर में आए हो। अरे का करी यार, बप्पा भेज दिन ना गेहूं पिसावे खातिर, वहीं बाजार है। और बताओ। हम तो गुस्सा हैं। काहे? ना है तो हम लोग काहे गुस्सा हैं? पता मिले बुलाए रहे हैं तो इतनी देर में आए हो। अरे तो का करी, बप्पा घर कमो भी करे के पड़त है ना, छोट मोट भी काम हमसे कराए देते तो हम हेल्प कर दी थे सबसे, मदद कर दी थे घरा वाले का। और बताओ, घरे सब ठीक है? हाँ, घरे सब ठीक है। खाना ना खाए? हाँ, खाएन खाना। पप्पा कहत रहे कि लड़कवा का बुलाए लो घरे। अच्छा, अच्छा, तो ठीक है, हम बप्पा से अपने बात के लेके चलाए उनका, है? हाँ। हाँ, हाँ। लेकिन इतने दिन कहाँ रहे हो? मतलब हम तुमसे अरे का करी, बहुत काम रहत है ना, कुल घर कमो करे के रहत है ना, सब आटा गेहूं पिसाओ और फिर भैंस वैस बांधी जाती, उन्हू देखे के परत है, बहुत काम रहत है जिम्मा ना, इन्हें तो टाइम नहीं निकल। कलिहाँ आए जाए। नहीं, काल ठीक, हम बप्पा से बात करके काल आइत है, हैं? नहीं तो बियाह हमार कहूँ और कइ देहैं बप्पा। नहीं, बियाह कैसे कइ दिहैं? हाँ, लड़ाई होइ जाई, बवाल होइ जाई कत्ती, हम आइ जाबे, हैं? हम आइ जाब, हाँ, ठीक है, ठीक है, तू जाओ, हैं? हम जाइत है गेहूँ पिसा के, हम टाइम होइ जा है, ले जाए के, हम काल बप्पा के लेके आइत है, हाँ? ठीक, ठीक है। बाय। बाय बाबू, बाय। बाय। Bye, bye. पप्पा। का बा रे? पप्पा, दुलरू। का बा? ए पप्पा, एक ठो बात कहबे हम तुसे। का बा, बताओ। हम ना, हाँ। हम एक ठो बिटिया के यहाँ पसंद करीत है। का? आ ओसे बियाह करेबै। और सुनो, और उनके घर वाले सब राजी हैं और बलाइन ही कि चलो देख के आओ। अच्छा। हाँ। का देहैं रे? अब देवे के बाद जाए करो, हम देवे के बात करते हैं। बिटिया बहुत नीक थी, और चल के देख के आओ, और हम तुम्हें फोटो दिखाई। हाँ, फोटो देखी, देखी फोटो ये तो। फोटो देखो, या फोटो देखो। लेकिन बिटिया तो नीक लागत है। अंग्रेजी जैसे ना। हाँ, एकदम अंग्रेज नहीं लागत है। हाँ, हाँ। तो काल, हाँ, काल बढ़िया चले और कायदे में चले, कायदे से बातचीत करे। अच्छा, एकदम अच्छा। धोंधा गदमा न बना रहे हो, कुर्ता धोती बढ़िया से पहन वहन के तब चले। हाँ, बता दे। ठीक, ठीक, हाँ, ठीक। तू याद रखो। हाँ। हाँ, चलो बप्पा, चलो। हाँ, ठीक, चलते हैं हम आज। ठीक। बैठ बप्पा। ए, अरे, हम लोग नहीं चली। अरे, तुम कहूँ ठोक देबो। ना, हम कहूँ ना ठोक। नहीं, नहीं, कहूँ ठोक देबो। अरे, हम तोहार बाप होई। गिराए ना, बताई देते। चलो। बियाह देखे जाए थे, तो वहीं को कुछ और ना कराए। बैठो, हाँ, चुपचाप। डर लागत है तुमका। अरे, पीछे निकल होती, आगे पेले हो। अच्छा। हाँ, चलो। तो नवा नवा गाड़ी आई गई, मैं जानी नहीं मिला थे। गाड़ी आई है। हमरे में रात दूध चलत रहा है, बुलेट। हाँ, चलो देखो। देखो, देखो, अरे देखो, देखो, देखो। अरे बाप रे दादा, टूट डारे हाथ गोड़। अरे बाप। हम हाथ नहीं तू गिराइबो। हम जानत रहे तू गिराइबो। उठा रे, उठा, फोन उठा। ए, मोटरसाइकिल हो तो हमार तू डरबो। अरे अब उठबो, हमार क्रीज खराब होइगा। अरे बहुत पिरात है गोड़वा रे। गोड़वा पिरात है, हम कहत रहे न चलाओ। ए, राजदूत चलावत रहे, उठाओ, उठाओ, चलो। अरे, उठाओ दादा, देखे हो? ए, कहत रहे ना चलाओ, ना चलाओ, बैठो। आओ बैठो, हम ले चली थे। हाँ, चलो। ए, चलावे चल रही है। ये एको बात सुनो, बैठी। बैठो। बप्पा। हाँ। चल बैठो। अब कौन बैठी? गोड़े हाथ करो, एक ठो कर दो, हम बैठा रहे, वहीं में बैठो। बैठो, फिर से बैठो, सही से बैठो। ई उठाए के यस, यस करी? हाँ। बियर होत है, देखो, मने तू तनिको तू नाई है वो की। आ, बप्पा। चलो, बढ़िया चलो। हमें डर लागत है कि तुम को बवाल ना कराई दो, कहूँ बियाह कैंसिल भवा, तो तोरे नहीं, नहीं, बच्चा, कैंसिल हाँ, बताई थे, कैंसिल ना हो चाहिए बियाह। हाँ। हाँ। ना होए, चलो। बियाह कैंसिल होइगा तो तोरे ऊपर भी ना, ना, चलो, देखा जाए, चलो। हाँ। पप्पा, यह घर होए। हाँ, तनी आराम से जा, आराम से जा। आराम से चले, चले, यह घर होए, ज्यादा ना बोलो। 15 से 20 मिनट के समय है, ठेका हमरे नाम से होके चाहिए। नमस्ते भैया, नमस्ते। बैठो, बैठो। खुश रहो बाबू, खुश रहो, बैठो। बैठो। 15 से 20 मिनट के बताए दो कि एसडीएम से कि कागज हमरे नाम से होके चाहिए, ठेका, नहीं तो गोड़ा हाथ सब टूट जी सबके। अबे पैसा जितना चाहिए पैसा, पैसा दो उनका। पैसा जितना मांगत है, जितना पैसा मांगत है पैसा दो, नहीं अगर ज्यादा कुछ कहा तो गोड़ा हाथ तोड़ दो सबका, कागज अपने नाम से होके चाहिए ठेका। हम 15 मिनट में फोन करी थे फिर। ओली ओली बात करत है तो। ठीक है। भोसड़ी के। और भैया? और ठीक है। बढ़िया है? हाँ, बढ़िया। ये लड़का है? हाँ, ये है। खुश रहो भैया, खुश रहो। और आवे जाए में कोई दिक्कत तो नहीं, कोनो परेशानी? तनी भर रस्तवा तनी भाई खराब कर, यहाँ पिराए लाग। अच्छा। और कैसे आए हो? मोटरसाइकिल से। मोटरसाइकिल से। मोटरसाइकिल से? हाँ। पापा, का बा पापा? का बताई, बेटिया के बात है नहीं, मोटरसाइकिल से सारे चलाए हैं, बियाह करे, रुक जा। दुनिया साला जग से जीत जाओ, अपने बिटियन से, अपने परिवारन से हार जाओ। का बा भैया? कुछ ना, कुछ ना, सब ठीक है। और बढ़िया है? हाँ, ठीक है। और ठीक? हाँ, बढ़िया। तो लाओ बिटिया, लाओ पानी वानी लाओ। होइगा ठेका? पानी हाँ। आवत है, रसगुल्ला आई। ठीक। चलो ठीक है, ठेका होइगा तब कोई बात नहीं, कागज ले आओ। ठेका दमदार आदमी है ना, काम वाम कराई, ठेका ले लेबे हम। वो हाँ। ठेकेदार, बड़का ठेकेदार बन जाए। काम चालू होई जाए कल से, बताई दियो। ठीक है, बढ़िया है। चलो ठीक है, आओ तो मिठाई उठाई सबका खवाई। नहीं, तुका एक गाड़ी तोहार फ्री है, तुका एक गाड़ी दे दे बाबू। हाँ, हमहूँ लागत है चरपहिया मिली। ठीक, आओ। तो वहाँ चरपहिया। ओ बिटिया, खाली बिस्कुट लेके आए, मिठाई उठाई ना है, बिस्कुट लेके आओ सीधे। लो। बप्पा, तेरे चक्कर में बहुत हुई। ये जहाँ पाई ना, यहाँ ना मिली। ले भैया, आप ले। सारे निहायत पेटहा है, देखो। अरे, आप भी ले लीजिए, आप भी ले लीजिए। नहीं, नहीं, ठूसो तोरे सब। हाँ, देखो बप्पा, तू कम खाओ, पेट तोहार खराब हो जाता है। हाँ, हम तो कम खाओ। हाँ। पेट खराब हो जाता है। अरे, उम्र है यह समय, थोड़ा सा का करी, पेटवा ना आए रुकत है, कुछ खाए ना तो। ठीक है। तुम तो भागे पड़त है, जाओ बाहर। बाहरे? बाहरे कहाँ? खेतम। खेतम जाता हो गए? हाँ। रखेगा। उठ, उठ, उठ। का भवा? खड़ा हो, उठ, खड़ा हो। का भवा? हुआ क्या? बात क्या? खड़ा हो, खड़ा हो, बताइए, खड़ा हो। का भवा भैया? हग्गे ठिकाना है नहीं तो चला है बियाह करे हुआ। हैं? तोरे घर में लेटरिन बाथरूम नहीं बना है, शौचालय नहीं बना है? घर में की इतना बड़ा हुआ, 2 बीघा, 4 बीघा परा रहत है बहरवा। मने हियाँ सरकार मरा जात है, पूरा घर घर, हर घर लेटरिन, हर घर शौचालय, और तोरे सब खेते में अभी ना हग्गे माने हो? हाँ? 12,000 रुपया सरकार देत है प्रधान के यहाँ कि हाँ, घर घर शौचालय बनवाओ, तोरे सब खाए का करत हो? कहत रहे बनवाए लो, तू बनवाइबो? और इतना कुल परा है तो हुआ, घर ही खाओ, घर ही मत गाओ। हमसे बतवा, हमसे का बतवा तू? भाग यहाँ से, भाग। चलो, चलो, जब पहले शौचालय बनवाए लियो, ओकरे बाद तब आयो बियाह करे, नहीं मार के गोड़ हाथ तोड़ दे सबके। ए चाचा, ये हमको भूल जाए, ये हो नहीं सकता। और मैं इसको भूल जाऊं, ये होने नहीं दूंगा, चाचा। ससुर नहीं के हग्गे ठिकाना है, ये नहीं है, आए हैं यहाँ बियाह करे। काहे नहीं बनवाए रहो? 12,000 का होइगा? पढ़िया ना ले आए हैं। और पढ़िया ले आओ, अब का हुई? हमें बियाह वहीं करे थे, बता दी थे। बनवाओ, चाहे जैसे चल के बनवाओ, बताइए, शौचालय बनवाओ चल के। भैंसिया बेच दो तब। हाँ, बेच दो, तो चाहे जो करो, हाँ, बेच दो भैंसिया। चलो, तुम बनवाओ, चलो बनवाओ, चलो।